अरे मेहमान पला गए। जय भैया, जय, जय। लावा यहाँ लेहे चली। अरे रहा जे, हम लेहे चलते अरे चला, कहाँ है मेहमान आप? अच्छा, चला, ठीक है, हम चला। घरे चलते हैं। चलो। और मेहमान, का हाल चाल बा? हाल चाल ठीक भैया। अरे घरे सब ठीक ठाक बाटे न? हाँ, हाँ भैया, सब ठीक बा। और खेती बाड़ी का हाल बा? खेती बाड़ी को हूँ एक पानी दे दिहे, यही खाद माटी डार दिहे भैया। कुल ठीक बाटे। गेहूं वहूं ठीक बा आपके? एकदम बहुत बढ़िया, सरसइयो ठीक बा, गेहूं ठीक बा, कुल ठीक बा भैया। अच्छा ठीक बा मेहमान, चलत रहा, पेशाब लाग बा, कैले आवत है। अच्छा ठीक हाँ, चलत रहा, हम पेशाब कैले रख के। ठीक। लड़के ये दिखात ना आई हैं। चलत ही घरा उबे करी हैं। करे सोनुए। हाँ। रिश्तेदार वैसे राजभोग बड़ा बढ़िया लाए रहन, खाए में मजा आइ गया। हाँ, एकदम मजा आइ गया। अरे का बताई, ऐसे रोज एक एक रिश्तेदार मिलत रहत ना, अपन सब एक चानी रही। अरे एकदम, तब तो मजा आ जाए। चल, चल जाए। चला, लेकिन घर नहीं चला। तब? ककवा पता पाई जाए, मरबऊ करे। सही कहता, चल चौराहा चल जाए। चला। साँझ चल जाए घरे। हाँ। अरे बहनोई, पलागी, पलागी बहनोई। जय, जय, जय। और बहनोई ठीक बा ना? ठीक बा, ठीक बा। कहाँ गए कुल मिले रे बहनोई, आई हन? पानी उनी लाओ। चला भैया, चला। बैठा बहनोई, बैठा। और बहनोई, हाल चाल सब ठीक बा? सब एकदम ठीक बा ये। अच्छा। हे बहनोई। हाँ? का हरिया लखत है? कुछ नहीं, वैसे ही लखत। अच्छा, ठीक, हम पानी लेके आवत ही। ठीक बा। चल रे, हम ककरहिया बैठ जाए, जौन दुकानिया बा, ठीक बा? हाँ, चल। हाँ। चल, वहीं बैठ जाए, जब रिश्तेदार चला जाए अपने घरे, हाँ। तब चल जाए। हाँ, चल। बहनोई ले, पानी पी ले। ए बहनोई। हाँ? का वो हरिया घूम घूम लगत, हम समझ नहीं पावत ही। भाई, ये तोहरे बगलिए एक दो ठो लड़कियाँ रहेन, हम मिठाई लेके आवत रहे, मिठाई एक डब्बो लेहेन, उहे लखत है, उन्हन देखात ना एहन, का बताई। कवन कवन रहेन? अरे, तोहरे बगलिए पड़ोसी चिंटुआ रहा और सोनुआ रहा। अरे राजू बहनोई, उन्हन सारे लखैरा हैं। हाँ। उन्हन सारे मिठाई ले खाओ ले हुई, चलते मैं सारन बताई था। हाँ। तू बैठे राम दादी देखी सारन का बहें। चला ठीक बा, अब हम तो उहे थाम ले, हम सोचे भाई चलता है, उनका पेशाब करे जात है, पेशाब करके आवत है, रिश्तेदार तू चला, अब हम चला आए। दोनों मिले रहेन है? हाँ, दोनों रहेन। अरे, उन्हन सारे बहुत नीच मनई हैं। हाँ। कहाँ वही फंस गया बहनोई तू? चला जा, दोनों खाए ले गयो ये राजू। नहीं जाए बहनोई, ऐसन बात नहीं ना, हमारे रिश्तेदार किसके हैं ना, उनको सारन के भाई चलता ही घर बलाई के मारब। हाँ। बैठे रहा तू, हम जात ही। ठीक बा। चलते ही सारन के मैं बताई थे, बतावा, ये सारे रिश्तेदारों को नहीं छोड़ा था। चली देखी कौन सारे चौराहा गए हैं, चलते ही मैं बताई सारन के।